हे बतावे का पड़ी, हे बतावे का पड़ी, अपने राजा का हिसबवा हे, बतावे का पड़ी, अपने बालम का हिसबवा हे, बतावे का पड़ी। आग लागे यह महंगाई, जिउ कचाएगा। 500 के नोट लइके जाई थी सब्जी लावे, झोरउ नाय भरत, नोट खतम। अउ आवत ये घरे कोसैं कि कतनक सब्जी खाती है। 500 रुपया के रोज सब्जी खाबू, तो महीना में 15,000 के तू सब्जी न खाए जाबू। दाल, चाउर, आटा और मसाला और दर दवाई, कपड़ा लत्ता खर्चा कुल मिला के तो पचासों हजार पर जाए के पड़े। हैं? और कुछ भी लइ ल्या, अटबे ना करत, थैलवे नाई भरत, झोरवे नाई भरत भाई। ए भौजी, तुहिन से जरूरत ही रही, यही बिना चली आयन। तनिक एक काम करतिउ हमार, दू ठू पियाज और दू पूती लहसुन देतू। साग लाए रहे बप्पा, लहसुनवा से छौंकब, और पियजिया हमार ना पराठा बनावे के जीव कहत है। का? लहसुन पियाज? ए बहिनी, लहसुन पियाज ना खा। लहसुन पियाज वैसे जे छोड़ देहे है, उ फायदे मा है। अब लहसुन पियाज खाए के समय ना रहेगा। कितना महंग है पता है? 50 रुपया के 50 ग्राम तो लहसुन है। और जे 50 रुपया के 50 ग्राम लहसुन लाए, उ मंगनी दे। कौने भूल में बाटिउ? ई का कहत यह भौजी, बड़ी उम्मीद लइके आयन है। आज हमार मनई बहुत कहत है, हमरे बप्पा तो 2 महीना से ना ले आए, न लहसुन लावे न प्याज लावे। कहत है जब अपने खेते में होए तो खायो। अब उम्मीद लइके आए भा बहिनी या कुछु। का कइली हम, हमरे खुदे ना आए है। तुहे का लागत है कि तोहरे बप्पा से ज्यादा अमीर यही हम? तमाम धन तोहार बप्पा गाड़ी गाड़ी धरे हैं, तो वह 2 महीना से लहसुन प्याज नाई खात हैं। और तुहे का लागत यह है कि तोहार भैया का दुख खजाना गाड़ी धरे हैं? हैं? अरे हम बैठी रहन, सोचन जाई ले आई लहसुनवा, तनी के चटनी बनाई ले, तनी सगवा छौंकी देब, आलू पियजिया के पराठा बनाई लेब, यही बिना आयन है। और कौनो वस ना रहा, बप्पा त हमार कहते लहसुन प्याज छोड़ दे, वैसे बहुत मनई छोड़े हैं। नहीं, माफ कियो बहिनी, हम लहसुन प्याज न खाई, न मंगाई। इतना महंग, 500 के नोट दई के पठवत है बाजार, दूसरे दिन जाई थी, अब झोरा नाय भरत चली आई थी, कुल सब्जी में आग लाग है, इतनी महंग महंग। ई तो भला करा पालक सरसों यह सब साग वाग आइ गवा, यह 30-40 रुपया में मिलत है। यह झोरा भर के देखावे के मारे लेके चली आई थी। जौने सब्जी में हम सब लावे जात रहन तो 100-200 झटक के धई लेत रहन, वो हमें आपन कहियो कहियो 100-50 लगावे के पड़ जात है। अब ये जीभी का कही, चटही होई गए बाय। अब बिना नींद के नेवर खाए रहो ना जात। हम अब लहसुन प्याज से ना छौंकित, केवल लाल मिर्चा लाई थी, वही से छौंक दी थी। जाई देखी काकी खिया मिले त लई ली। हाँ, जेकरे बोआ जाए के ताए बिया धरा हुए, उ बेसक धरे हुए, और यह महंगाई में कोई लहसुन जे धरे हुए, लाई हुए, त उ मंगनी दिए भर का। त ना बहिनी, का बताई, लहसुनवा का नौने लेते जबनिया लड़खड़ाए जात, यह महंग भा है। जाई देखी भौजी मिल जाए तो। हियाँ जोरत गांठत जिंदगी बीती जाती है। आई है लहसुन मांगे। आप सब बताओ, इतना महंग चीज मंगनी दीन जात है? यह तो खरीदे में हम बिकान जात यही। कब से चिंता में परी यही कि अब झिनकू बप्पा आई हैं, पूछिए कि रुपयवा मस के कुछ बची हुए लावा द्या, तो का दिया बे? जैसे आगे आवत देखी बाजार से झोरा ले, पीछे चली आई, जानी लहसुन प्याज जल्दी लूट ले। इनके बप्पा तीन पुश्त के धन धरे हैं तो वह नाय धन धली है, वह लहसुन प्याज नाय खाए लायक है। हियाँ हमरे एक बारी ढाँकी थी तो एक बारी खुल जात है, हम लहसुन प्याज बाँटत फिरत यही। तू ही सब बतावा, जेतनी महंग चीज केहू मंगनी दियत है? हम तो चुप्पे निकली थी, चूल्हा के लगे नाय, जौने कमरा में पैसा रुपया धरी तो वहीं लहसुन प्याज छील के और छिलका कूड़ेदान में सबसे नीचे पन्नी में भर के दबाए के डारी थी, जौने कोई देखे ना, नहीं मांगे चले अइहैं। आप सब बतावें, आप सब सब्जी खरीद पावत हैं इतना महंगाई में? हे बतावे का पड़ी, हे बतावे का पड़ी, अपने बालम का हिसबवा हे, बतावे का पड़ी। जोड़ गाँठ के हेर फेर कइके 100, 200, 400 धरे रहती रहन, रानी बनी रहती रहन। लेकिन का बताइए महंगाई के मारे है कान काट देहे है। एक्को रुपया चोरी चोरौंधा का नाय होइ पावत है। या तो खाब बंद कइ दी, या तो चोरी करब बंद कइ दी। आप सब बताइए, कैसे घर चलावा जाए?